हम चलित ही भौजी के मेला देखाउ, 400 रुपया लेके, एंजॉय होए। हाय हाय, मजा ही मजा। इसको सुबेरे नहलाया वहलाया था कि नहीं इसको? नहलाया था। नहलाया था? हाँ। हाँ, तो इसको और खाना वाना खिलाया कि नहीं इसको? खिलाया। खिलाया। बाहर टहलने के लिए लैट्रिन वैट्रिन करवा देते हैं। लैट्रिन वैट्रिन किया था कि नहीं किया था? हाँ, परसों करवाए रहे ना, लेकिन मंगू के घर हग मारे रहे ना। हाँ, छी छी कर दिया था क्या? हाँ। अरे नहीं नहीं, सुबेरे इसको टहला के लैट्रिन वैट्रिन करवा दिया करो। हमें डांट पड़ी थी उससे। हाँ, तो डांट पड़बे करे। तुम लोग ऐसा गलत काम करते हो ना, किसी पड़ोसी के यहाँ, कि उनके यहाँ कर देगा। चलो देखते हैं खेत में तुम्हारा चाचा कर क्या रहे हैं। करी है किसानी सैया, दूर से निहारब। आहो। ये कौन है भैया? भैया जरा। अरे अपना टॉमी इसी को तो लेके आए अबकी में। अरे भैया का भाई, भाले आई तो चढ़ता ऊपर था। अरे कुछ बोलेगा नहीं, डरो मत, कुछ बोलेगा नहीं। इधर आओ, इधर आओ, इधर आओ। अच्छा पहले मैं इसको ये बताओ। हाँ भैया। ये खेत अपना ही तो है? हाँ भैया, अपने आए। और ये खेत है? यह आए। तो इधर की हरियाली दिख नहीं रही, इधर की हरियाली तगड़ी है। भैया, ई सींच दे रहे हैं ना। हाँ। ये भाई सींच ना पाए, पैसा खत्म हो गया भैया। पहले ये बताओ, अभी जो पिछले महीने में 10,000 रुपया दिया, वो पैसा किए क्या? बहुत कुछ केहेन भैया, हमन खाद डाइन, पाँच डाइन, हमन सिंचाई केहेन, निरवाई केहेन, और जोताई वोताई देहेन, सब भैया खर्च हो गए, हमन पैसवे ना बचा। बताओ, मैं 10-10 हजार रुपया भेजता हूँ, खेत बाड़ी कोई काम ही नहीं चलता है। अरे तो भैया, 10,000 भेजे तो कौन हुआ? वही बात यार, 10,000 भैया, हियाँ से हो, हुआँ तक का अपने खेतवा आए सब। आज है तो। तो ट्रैक्टरवा वाला जो 2,000 रुपया घंटा लिया था जोतैया, वो कहाँ जाए? तो उसकी फसल सूख के ऐसे डंडी हो जाएगी, तैयार ही नहीं होगा। अरे तो हम कहें भैया आओ तो फिर दिए पैसवा, तो का सिंचाई देबे फिर से। क्या बताएं तुम लोगों को, कितना इतना पैसा मैं भेजता हूँ, कोई इज्जत ही नहीं रहती, वैल्यू ही नहीं रहता। का बात कुकुर पाले, हाँ? अब किसी को तो लेके आए टॉमी को। अरे हमारा गाँड फाट देखे पे का हमें लेके नहीं आए। डरो मत, डरो मत, डरो मत, डरो मत। बताओ खेती का ये हाल, बताओ खेती खराब कर दिए, कोई इसमें दम ही नहीं है। इंग्लैंड से अंग्रेजी छाँटे हैं मार हुआँ धइ के, मार हाँ, एकदम रुआ लाल पियर होइ गए हमरे ऊपर। एका नहीं जानते कि हम हो, एका जौन है खर्चा पानी लागत घरे दुआरे में कि ना, हियाँ दिख होइ गए रहे, गोड़ टूट गया, साल लंगड़े लंगड़े चलते रहे, एका नहीं बताए। इनका कहना दवाई किताब पैसा भेज दिया, हम खेती करी कि पैसा करी, दवाई करी, खेती करी कि घरे खर्चा चलाई, काव करी। इनके तो बस हुआँ इंग्लैंड में रहत है, अपन स्विमिंग पूल में नहात है, हियाँ हम सबही सारे कहाँ हैं, घरे में हैं, घास छोलत है खेते में। बतावत है, चला भैया मिल के आओ तो फिर। रोज रोज कहत भैया हमरे, और या अबहिन बघौना मेला वही दिन गए रहे भौजी हरे, यहाँ 5,000 रुपया मलकिन हमरे, भौजी हमरे सबही मिलाए खर्च कर दिहिन। हैं, इनका हम का बताई, का हिसाब दी भैया का, चूतिया बनत है अलग से। हैं, इनके मेहरारू ज्यादा खर्चा है, इंग्लैंड वाली मेहरारू ले आवा है का, हमार देसी है मेहरारू, ओका 10 रुपया दे देन, तब वो चाट खाए के चली है बेचारी। इनके तो गुड़हई जिलेबी बिना मने ना मानत इनके मेहरारू के। का बताई, तंग आए खेती बाड़ी हटाओ, अब हम चलब कहूँ कमाओ दुबई उबई। करी है किसानी सैया, दूर से निहारब हम। भैया, भैया। अरे ओ टॉमी, ओ टॉमी, ओ टॉमी। भैया बचाओ। अरे टॉमी, ओ टॉमी, ओ हो, ओ टॉमी। भैया। अरे टॉमी, छू, छू, भैया, अरे, अपने घर का ही है, घर का ही है, उठो, उठो। इनका भाई लइ जा तू, हमरे बस अरे कोई, ओ टॉमी, ओ सांस, ओ सांस, सांस, सांस। हाँ। रुको, रुको, मारेगा नहीं इसको। इनका कुछ कहो भाई, इसको। अरे परेशान ना हो, समझता है आदमी, पहचानता है। इसको मैं खिला रहा हूँ। थक गए भैया। ए। लो छोटू, खिलाओ तो इसको। लो खिलाओ, थोड़ा थोड़ा खिलाना। बहुत समझदार है। हमसे दूर रहा ना भाई, 14 सुई लागे हमरे। अच्छा, पहले ये बताइए मुझको हिसाब किताब। हाँ भैया। कि जैसे पिछले महीने में दिया था 10,000 रुपया, वो अब की दिया, तो अब की कितना कितना काम हुआ है? ये सिंचाई वाला काम हो गया है, हाँ भैया। जोताई वाला काम हो गया, हाँ। इसमें कितना लगा? भैया, मैं ढेर खर्च हो गया, अब का बताए कितना लाग, 50,000, ओ, 5,000 रुपया तुमसे पप्पू काका से लेके आवा रहे हैं हम उधार, उन्हों तो दे रहे हैं पिछले महीनों में। और सिंचाई किसके इंजन से किए थे? अपना इंजन से किए? नहीं, अपने कहाँ, अपने बिजली नहीं आवत है, नहीं इनके रमदत्ते भैया के बीडीसी के इंजन से सिंचाई कराओ, 200 रुपया घंटा लागत है, बताओ। तो 10-10 यार, घंटा चले इंजन। ऐसी तो घर की खर्चा चल ही नहीं पाएगी। तो का करी? क्या बताएं? लाइटें नहीं आवत, कुछ लावा भैया, खावा खमैता इंग्लैंड से। लाए नहीं, इसी के लिए लेके आया था। इन्हें का लउबे करबा, कुकुर बिलार पाले हैं, इनका बिस्कुट खाओ, हमें अपना नून रोटी खाओ। छोटू, तुम समझाओ, बताओ, ताकि खर्चा लगती कि नहीं लगती है, हैं? तो फिर इसकी भी खर्चा लगती है। ये लौंडवा तोहरे है भैया? हाँ, हाँ, ये सबसे वफादार आदमी जितना वफादार नहीं होते हैं, उससे ज्यादा वफादार कुत्ता होता है। इनसे हमारा गांड फाट गया है। इनका दूर ही डरो मत, अगर प्रेम करते रहोगे तो तुम्हारी बात मानेगा, डरोगे तो दौड़ा देगा। डर लगता है भैया। चलो, तो उधर चलो। ठीक है, कहाँ पैसे दे दिया? अच्छा, पहले बताओ, ये बंदे लोग क्या कर रहे हैं अपने खेत में, ये लोग? इनका घसिया उखाड़े का बलवा रहे ना, निर्वाही करवा का। अच्छा। दवैया डाल देबे तो सब जर जाए, पेड़वा हलुक हो जाए। अरे, मजदूर लगवाए हो क्या? हाँ। कितना लेते हैं इन लोग? 300 रुपये। 300 लेते हैं? हाँ। चलो ठीक है, मैं सिंचाई का पैसा भी, उस खेत का भी सिंचाई का पैसा दे रहा हूँ। हाँ भैया। और उसमें खाद वाद डाले कि नहीं डाले? सब पर गया, खाद वाद सब पर गया है। तो पैसा तो चाहिए नहीं, चाहिए? नहीं, पैसा चाहिए भैया, ओकर सिंचावे का है, एक अच्छा पैपे बटोरा लिया। अरे यार, ये मेरे से हो नहीं पाएगा यार, ये मेरे से नहीं हो पाएगा, मैं कभी किया नहीं यार। तब का हिसाब मांगा था, यह सब के पैसा लागा था हमार। चलो कोई बात नहीं, मैं पैसा दे दे रहा हूँ। हाँ, पैसा दिया। हाँ, ये ना, सिंचाई हम जब तो साथ इंग्लैंड, हम खेती उती ना करब। अरे वहाँ तुम पढ़े लिखे तो हो नहीं, तुम क्या करोगे वहाँ पे जाकर? अरे केहू के नौकरी कर लिया भैया। अरे ऐसा नहीं है, वहाँ फैंसी फैंसी लड़कियाँ हैं, फैंसी फैंसी औरतें हैं, देखोगे तुम्हारा दिमाग खराब हो जाएगा, तुम नहीं जा पाओगे। ठीक है, हाँ, तुम देहात में रहो, ठीक रहेगा। मैं यही पैसा भेजते रहूँगा ना। और सुनो, मैं पैसा दे रहा हूँ, हाँ। वो इसको सिंचवा देना। हाँ। और अगर मैं फिर जाऊँ, 2-3 दिन में जाने वाला हूँ, लौट के आऊँगा तो फसल तैयार रहनी चाहिए, ठीक है? एकदम कटी तुहाँ मिले भैया, सब लेबी में ले चल के बेचा जाए। वहाँ अच्छा भाव है, 30 रुपया किलो है गेहूँ के भाव। ये दे रहा हूँ 10,000 रुपया, 10,000 में पूरा निपटा देना। हाँ, हाँ, एकदम निपटा देबे। हमारे लगे भौजी मेला तो नहीं खाओ फिर हम। भाभी कह रही थी ध्यान नहीं देते उनको, जलेबी की नहीं खिलवाए मेला में। हाँ, हाँ। वहाँ इमरती खवा रहे ना, गुड़े वाली जिलेबी खाए रहे, उनका का बताई भैया, हमें लड़वा के हमें अलग बिलग करवा दो, यहाँ का मार खोइया हमका भैया से। इमरती कैसी होती है? इमरती जवन उ बेसनवा का बना था, ऐसे, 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 ऐसे कह के छादे रहत ना, तनी बड़ी बड़ी। हाँ। वह आई इमरती, हमर रस कम रहा, उ मैदनिया कम रहा, रसई भरा रहा तो हमन, पातर पातर। भाभी को ले गए थे ना? हाँ, भाभी को ले गए, चाहे पुछाई कहा। एक आध दिन और घुमा देना। हाँ, एक दिन और देखा, और मैं तो कल यानी वापिस चले आऊँगा, फ्लाइट मेरी है, फिर वापिस चले आऊँगा। हाँ, ठीक। तो 10,000 पकड़ो, मैं जा रहा हूँ, हैं? ध्यान देना। भैया हमरे दइ दिन 10,000, फिर अब एका हम चली तही भौजी के मेला देखाऊ 400 रुपया लेके, ओके बाद सब अपने दारू वारू एंजॉय होए। हाय, हाय। मजा ही मजा। भैया इनका पकड़ लिया, भैया इनका पकड़ लिया। ए, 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 इसको पकड़ो यार, तुम तो काहे, काहे?